अरे भागो भैया, आजकल साइकिलिया चलावत ही तेल निकरि आवत है तेल। पहिले पुरनके मनइवे रहे ई, का जनी कैसे साइकिलिया चलावत रहे, एतना मेहनत लागत है। अरे जौन मोटकनी हमरे बाई, ई तो और कचुआए रहत ही, एकदम से कचुआए रहत ही। पायल लइके आए रही, अबहीं 2 महीना हुअत है, और करिया होइ गए। तो कहत ही सोनरा खिया लइ जाओ, सफुआए लाओ, सफुआए लाओ। हम कहेनी कि अपने घर ही ओका साफ कइ लो बुरुस के लइके, लेकिन तो मान नाहीं सकत, मान नाहीं सकत। ए मेहरारून से ई तो और जीव कच्चा भय रहत है एकदम से। अब जेबी में तो ऐसे हमरे नाई फूटी कौड़ी है कि फूटी कौड़ी हुआ है, कौनो गुटकवे लइके कहूँ खाए लियो। ई मोटकी और हमार जीव कचुआए रहत ही, है नाई तो। अरे सार नहीं कहे, यही मेर अगवई ना आवा करो, नाई कहियो उड़ाए दिया और भगवान के तोहे पहुँचाई। चटनी बन जाबो चटनी, लुप्प से आई जात हो, बिलरियन खान नेउरन घात, लुप्प से। अरे निरहू भैया, आइ गएन तो आइ गएन, है नाई तो। घर गए रहेन तो बड़की भौजी कहिनी कि गए है पायल हमार साफ करवावे। हाँ तो जाई तो है सार नहीं के, जाई तो है, कौन मतलब है तुमसे? अरे भैया, मतलब तो नाई है, लेकिन वो कई रोज होइ गए, मुर्गा मछरी नाई खाए के मिला, दारू वारू नाई पिए के मिला, तो वही से आए ना तोहरे लगा। सौनवा क पहिलवा ही बना रहा, सौनवा क पहिलवा। अउ देखो, रक्षाबंधन खतम होइ गए, जन्माष्टमी खतम होइ गए, केतना दिन होइ गए कुल बीते। अरे तो सुखऊ सार नहीं कही, फूटी कौड़ी नाई है जेबी महियन, तो कहाँ से पार्टी होई, कहाँ से पार्टी होई बताओ ई? अरे भैया, फूटी कौड़ी नाई है तो भौजी क पहिलवा तो है। ओकर का मतलब है रे सुखवा सारे, कवन मतलब है तुअर? अरे भैया, हमार मतलब है ई कि भौजी क पहिलवा लइ चलो वहीं बेच दियो और भौजी से बताइ दियो कि काल्ह दी काल्ह, और चलो वहीं दारू वारू पिया जाए बढ़िया मौज से। भौजी का तू चूरन पे चूरन दिया किहो और भौजी का पता रही कि बेच के दारू पी लीन है। अरे सारे, बतिया तो तोरो सही है। आओ साइकिल बैठ, बैठ लइ चली, भुर्र दे भाग के चला जाए। अरे निरहू भैया, काव खड़ा होइके पैंडिलिया मारत हो? आराम से चलो, आराम से बैठ के चलावो। अरे चुप रहो सुखवा सारे, अब सुन लिहन तो हमरे चैन नाई है, चैन 1 मिनट है नाई का। अरे वाह रे सुखवा, वाह रे, आज तो मजा आई जाई पिए में मजा। और भुलाई गयो, कुछ चिखनो नाई लिहो कि लाओ लइ ली, यादो नाई कराओ। तो का भई निरहू भैया, चिखनवा नाई मिला, दरुइया तो मिल गए, दरुइया, मजा आ जाई, मजा आज। अरे तू भले कहो सुखे, रहिया मिल गयो, नाई वही 4 घंटा जाई सोनरा खिया बैठा रहित, और सार का जनी पैलवा साफ करत कि ना साफ करत, और हमें लौट के वही हाथे घोड़े आवे के परत। ए भैया, अब ज्यादा बकवास ना करो और जल्दी जल्दी गटके रहो गटागट, नाई अब्बे भौजी आए जइहाँ कौनी वालन से, बस सारा काम बिगड़ जाई। अरे बड़ा नीक दारू है, बड़ा मौजदार है दारू। अरे सारे, तई पी लिहिस ना, तोरे दरुइया लाग गए, तो मौजदार दारू है ये है, दारू तो दारू। अरे भैया, बड़े मजेदार दारू है, बड़े मजेदार दारू है। और चिखनवा नाई लाए हुई, नाई और मौज आई जात, मौज आई जात। बहुत दिन पर मिला है दरुइया ई, बहुत नीक है, बहुत नीक है। अरे सार नहीं कहे, हम्मे लागत है तोहरे चढ़ गए दरुइया, चढ़ गए, तब्बे मौज आए है तुहैं। अरे झिनकू के बप्पा, ई हम तुहैं बाजार पठए रहन, पायल सफुआवे का, आई तू यहाँ दारू पियत हो, दूनो जने गटकत बाट्यो, आय? कल्हिया कहेनी कि कुछ जाओ साग सब्जी ले आओ, तब तो कहो कि हमरे जेबी में फूटी कौड़ी नाई है। अब आज खम्भवा कहाँ से आई गे? बताओ, बताओ झिनकू के बप्पा। अरे मटकनौ, पियन है हम ई दरुइया, तो चढ़ गए है तोहरे। सोझे सोझे बताओ झिनकू बप्पा, सोझे सोझे बताओ, कहाँ ई पैसा पायो और दारू लेके आयो, कहाँ पायो? बताओ, साग सब्जी के दाई तो कहा था हमरे फूटी कौड़ी नाई है, आई खम्भा लाओ दाई कहाँ पाइयो पैसा? बताओ। अरे हम रखे रहन रे मटकी, रखे रहन, तब लइके आएन। बहुत दिन होइगा नाई पियन नहा, तो हम कहन लइ आई पी ली। अरे सही सही हम बताइत है भौजी, सही सही हम बताइत है। अरे भौजी, जौन पैलवा देहे रहिउ सोनरा खिया सफुआवै का, उहा ये भैया ई बेच डारिन है और कहिन चलो पार्टी करा जा, पार्टी। अरे दहिजरक पुतऊ नहीं काय, दिहन नहा हम पैलवा सफुआवै का, हम्मै पायल चाही, संझा भरे में हम्मै पायल चाही, चाहे गुह पियो और चाहे भैंसी गाय के मूत पियो, दहिजरक पुतऊ बेच डारिन है, हमार पायल चाही, लइके आओ हमार पायल संझा भरे में दियो, हम्मै हमका मिल जाए चाही पायल, और हम कुछ नाहीं जानित। जाओ सार सुखऊ, जौने पतरी में खात है, उहै पतरियो छेद कई दिहिस, कैसे सार आए भंडा फुअर कई दिहिस ई। सुन लिया झिनकू के बप्पा, कान लगाए के, उ हमरे अम्मा के दियन पायल रहा, ओका हम्मै चाही, चाही तो चाही, हम्मै उहै पायल चाही। सझवा भरे में जो पायल ना आए, तो कि तो तू नाई, कि तो हम नाई, एका जान लिहो तू। चाहे दारू पियो और चाहे गुह पियो, अब हम जाइत है।